दहिजरू संग बियाह कइके पछतात हई हम, ना अपने कहीं टहरे जाए, ना हमहीं का कहीं लियाए जाए। बतावा, हमरे नैहरे में सब जनी जात हईन नए साल के पिकनिक मनावे। अब बताओ, मान लो तू हम्मे ना कहीं लियाए जात है, कौनो बात ना, तू हम्मे हमरे नैहर मा पठाई दो, हम अपने नैहर मा वालन के साथ मा जाई नए साल के पिकनिक मनाए आई। बताओ, और सबके मनसेधू हईन, हर महीनवे कहीं न कहीं टहरावे लियाए जाती। एक ठू हमरे दहिजरू क नाती हईन, न हम्मे कहीं लियाए जाए और न कहीं जाए दिए, न अपना जाए। जीव उबियाए के बा हमारन के साथे रहत रहत। का भौजी, केस तू बहुत बरबरात हऊ? अरे, ये हमरे मनसेधू जौन हईन। अरे, का भे, का कहि दिहिन भैया? अरे, ये जौन हमरे मनसेधू हम्मे नैहर में ना जाए देत हईन, सब केहू हमरे नैहरे के नए साल के पिकनिक मनावे जात हईन, अब हम यही घरे में बैठी रही। अब इनसे कहत है, तू हमका ना कहीं लियाई के जात है, अपना ना जात है, तो हम्मे हमरे नैहर में पठाई दे, हम अपने नैहर में वालन के साथे जाई पिकनिक मनाए आई। तो ये दहिजरू क नाती हम्मे हमरे नैहर में ना जाए देत हईन। अच्छा, तोहरे मनसेधू ना तुम्हें कहीं के लियाए के जातिन, चला हमरे सथवा हम लियाए के चलत हई। अरे तोहरे पड़ोसिए के देवर लागत हई। आ, का कहे, तू हमका कहाँ लियाई के जइबा? अरे चला तोहरे नैहर में तुहका पहुँचाए आई। का कहे, पगलाई गए का? आ कहूँ जब हमरे मनसेधू जान पइहें तो तुहूँ के मरिहें, हमहू के मरिहें। अरे हमरे बतिया गलत ना समझो, तोहार दुख ना देख जात बा हमसे, यही नाते कहत हई। अब्बे जो जान जइहें कि दूसरे के सथवा गए हईन अपने नैहर में, तब तो औरो मरिहें। का बताई, बड़ी परेशानी में हई। अरे भौजी, कैसन परेशानी? कहत तो हई हम तुहें लियाई के चलत हई। का है बे? का है भैया? ई का होत बा इहाँ पे? कुछ तो नाही। तब का करत आए रहे हमरे घरा में? चल भाग इहाँ से, चल भाग, भाग, भाग। पहिले तू एका बताओ, का करे तू बुलाए रहू ओका अपने घरा में? उनका हम ना बुलाए रहेन, उ आए रहेन हमका बधाई देवे। तू तो हमका नया साल के बधाई उधाई कबो देबा नाय, तो पड़ोस के देवरवे आए गइन हमका बधाई देवे। कई दाएं हम तुहसे कहे हई, बिना हमरे कहे घरा में केहू के बुलावा ना करा। कई दाएं तो हमहू कहे हई तुहसे, चलो हमरे नैहर में हमें पहुँचाए आवा, हमार बतिया एको दाएं सुने है? अरे बाप रे, नैहरवा ना जाए दिहे तो एके का मतलब, ऐसे घरा में तू सबका बुलाए लेबू? चलो जाए दो, जाओ एक लोटा पानी हमरे खातिर लाओ, हमरे बड़ी तेज से पियास लाग बाय। पानी दाना कुछ ना मिली, हमें हमरे नैहर में जाए के बाय तो जाए के बाय। हमें तू तो कहीं लियाए के जाते हो नाय, तो ऐसे अच्छा हमें हमरे नैहर में भेज दा, हम उन्हीं लोग के साथ में जाई नए साल के पिकनिकिया मनाए आई। अरे बाप रे, पिकनिक मनावे के लिए हमार मेहरारू गुसान बाय। ई बतावा, तू अपने घर के काम धंधा छोड़ के पिकनिक मनावे जइबू तू? और का, और सबके मनसेधू हईन, नए साल पे अपने मेहरारून का पिकनिक घुमावे लइके जाथिन, तू हमका कहियो कहीं लइके गया है? नाही भौजी, बतिया सहिए कहत हईन। तै सारे फिर आए गए। गए नाय तै अबहिन इहाँ से भगाए रहे। जल्दी जा, नाहीं तब्बे दुइये चप्पल लगाइब, जौन बार बार दूसरे के बात में दखल दिए आवत है। तू दोनों जनी में आपस में कौनो चक्कर बा का, जौन बार बार आवत है, झांकत है? का चक्कर बा? जौनी मेल तू नटई फार के चिल्लात है, केहू ना केहू झांका अइबे करी। और तो ना केहू झांका आवत बा, कुल अवजिया यही के सुनात बा हमार। हम का जानी काहे झांका आवत बा। अच्छा चलो उठो, जाओ हमरे लिए एक लोटा पानी लइके आओ। हम कह दिए ना, आज पानी दाना कुछ तुहे ना मिली। आज हम तुहे नैहरे ना जाए दिहे तो एके मतलब हम्मे खाना पानी कुछ ना मिली? बियाह कई के लइके आए ही तुहे हरदम नैहरे भेजे के लिए? नाही, नाही, तू बियाहवा कई के खरीद लिहे है हम्मे। नैहरे तो हम तुहे जाए न दियब, जिंदगी भर तुहे ससुररिये में रहे के पड़ी। तोहरे कहे से रहे के पड़ी का? तोहार माई कहियो नैहर में ना जात रहीन का? घर के काम काज छोड़ के पिकनिक मनावे जात रहीन? अपना तो कहीं हम्मे लिया के जाते हो नाय, और कहीं जाए के मन कहत हमार तो जौन है जाहू ना देते। जाए के चुप मार के खाना बनाओ, कहीं टहरे घूमे ना जाए के पाए। खाना ना, अब्बे चार चूल्हा तुहाँ जराए के लाए के दई देबे। तू हम्मे नैहरवा लिया के जइबा हमरे कि नाही, पहिले तू ई बतावा। कहि दिहे ना, ना लियाई के जाबे। तू ना लियाई के जाबा ना, अब्बे फोनवा कइ के अपने माई और भौजी का बुलाई लियब। काव कइ लेहैं तोहार माई और काव कइ लेहैं तोहार भौजी? अरे आइ के लियाइ जइहैं, और काव कइ लेहैं। बुलाए लो, बुलाए लो अपने माई और भौजी का, अपने पूरे खानदानवा का, तबो हम ना जाए दियब। ठीक बा, ठीक बा, जात है यही लागे, हम अपने माई के लगे फोन करब। तब बदमा में ना कहे कि का करे बुलाए लिहे अपने माई और भौजैया का, काहे कि तू ही कहत है ना। अरे काव बताई, तो सही में चली गई अपने माई के लगा फोनमा करे। अरे अपने माई भौजैया सब बतियावा करबू तो खनवा कब बनी?